देखत हो भइया बहिनी लोग, आज भइया दूज हुए, सब मेहरारू गई अपने अपने नैहरे, और ये हैजा कटऊ यना भगवती माई लइके चली जाए। यनसे जब कहेन हम्मे लिहे चलो अम्मा हिया, तब काव कहत है, हमरे लगे एक्को चार आना नाई है। जब यनसे कहि दियो नैहरे जाए, तब्बे इनके लगे पैसा नाई रही। और वस ये जइहें बजारे लुटइहें, फुकइहें, खरीद के लइके अइहें, तब इनके रही। आज रामो राम बताई थे, इतना गुस्सा लाग है, इतना गुस्सा लाग है ना कि इतनी टाइम खाना हम नाई बनाई। हाँ, आज एक करें उपास, या तो बनइहें खाना और या तो फिर हम्मे लइके चलिहें। जैसे आज ये घरे आए, तैसे जवन मेर मुँह फुलाए के बैठे कि काव कही, बोलाए जल्दी बोला बनाई। अभी बताओ बहिनी लोग, तोहरहू आदमी ऐसे है कि एक्को रुपया तुहें नाई देते? जितना रुपया इनके लगे रही है, कमइहें कहूँ। पहली बात तो कमाते नहीं, निकम्मा आदमी है, लेकिन अगर जो कहूँ काम बूत पाई गए, कई लिहिन ना, तो हम्मे एक चार आना नाई दिहें ये। 200-250 रुपया रोज कमइहें, काव देहैं, 50 रुपया देहैं, कबो 100 रुपया देहैं, कबो 1 किलो आलू ले आए, कबो आधा किलो तेल ले आए, कबो एक पौवा दाल ले आए, यही मेरे घर के सामान लेके आवत है। और जे नाई ते इहे कहत हो बहिनी लोग, तोहरा ही सब है कि बहुत बोलत ही, अपने मनावे बहुत बोलत ही। अब बताओ का करी, बोली ना तो का करी हम? आइ गे, आइ गे बहिनी लोग, देखत ही आइ गे। अरे खांसत है तो सुतारे खांसी नाई पावत है। काहे के नाई चाही, इतनी उमर इनके बीत गए, लेकिन ये कौनो काम ढंग से नाई कई पउते कि कौनो काम ढंग से करत हुए। का हो, ई मुँहा का फूला है? कौनो मुँह मार के भाग गए का? का बात है भाई, आज मौनी अमावस्या तो नाई हुए, मौन व्रत धारण किए हो? हाँ, व्रत के नाव पर याद आए, आज भैया दूज रहा। सुबहिया से कही था, "अम्मा लिहे चलो, लिहे चलो, अम्मा, अम्मा हियाँ लिहे चलो।" लेकिन तोहरे जरती परि गए, जरि गए, आग लागे, बरि गए, एको रुपया है नाई। वो सब बहिनी दीदी में चकल्लस में लुटावे कह दे, तोहरे तमाम रुपया रहत है। जाबो सबका चाट, फुल्की, समोसा और मटर और चाय पियइबो, तब तोहरे आँटी और हम्मे खाती तोहरे आग लाग रही, जरा रही। अरे यार, आपन केहू साइकिल मांगे दियत नाई। ठीक है, कहत उन्हें बैठा के लेके जाब, हमारी रिमिये टेढ़ हो जाई। आपन वाली पंचर पड़ी है। रिक्शा वाले कहेन ना तो रिक्शा वाला तैयारे नाई है, कौनो ठेला मिला नाई कि तुम्हें ले चली। हमसे बहुत बात बनावे के कोशिश किहो ना, झिनकू बप्पा, एक बात जान लिहो। परि गयो तू अपन आदमी ना, नाई तो बस देखते हो तहार जवन दुर्दशा करित कि तवन कुकुरी बिलारे के ना भय हुअत। हाँ, एक बात तू एका नोट कइ लियो, जानो, दुनिया में तुहें घूमे के दाई और सबका लइके जाए दाई मोटरसाइकिल मंगनी मिल जात है, और हमरे दाई तोहरे आग लाग जात है, जर जात है, साइकिलियो नाई मिलत है। एक साइकिल पंचर परी है, एका नाई सोचते कि लाओ बनवाई ले, और एका बनवावे नाई देब, एका नैहरे हम अपने पाए रहन, जानो, अभी साइकिल तुहें छुए न दियब। यार, लई गए रहन पंचरवा बनवावे चौराहा समी के लगा। वह कहत, "भैया, एमे ट्यूबिया नाई, खाली पंचरे पंचर है।" हाँ, तब काहे नहीं? जब पंचरवा रहा, बैठ के हर हर घूमत रहे, यह पोखरा, वह पोखरा, तब अब का हुई? 10 पंचरवा भई हुई। तो पैसा दे देते, ट्यूबिया बदलवाए लीत। देहे नाई हो कमाई, कहिया कितना तू देहे हो, कालू खजाना गाड़े है हम। हाँ, 1 रुपया नाई दे तो कहो 100 रुपया, कहो 50 रुपया, और हम सब तरह सामान गिनाई देबो, ई लेके आओ, लेके आओ। हैं, 250-300 रुपया रोज कमात हो, का करत हो का? यार, वह चाय, समोसा, पकौड़ी कटत है, हमहू पता है शिव कुमार यहाँ तार खाता चलत है, और वह तू समोसा चार ठो दाबत हो नहीं हियाँ। देखत हो, नैहरे नाई लइ गए तो दुनिया का आरोप, ठीक है, और लइ गए होई तो सब सही रहा। यह हुए, अब काव कही यार, मौके से पैसो नहीं मिला यार, जहाँ रहा तहाँ कुल बकिए रहा, नहीं लेके चला जाई थी, रात दिन झेले से तो अच्छा रहा कि चला जाई थी। तो काहे नहीं लेके गयो? काहे नहीं लेके गयो? दुनिया के मारे लेके गए, तुम्हें नहीं लेके जाए चाही? भैया हमरे आज भैया दूज रहा, भैया हमरे अगुआ सही नहीं है। अच्छा, वही सारे इतना कमीना आदमी है, तुम्हें गोरी है, सोचत हुई ना आवे तो चार खुराक खाने बच जाई, और अलग से बाजारी उजारी से मंगावे पड़त है, सारे नून भात खाए के रह जात है। हाँ, और ओकरे बाद में यहाँ हमरे वही दिन आए रहा, अरे यार भले याद आए, तब की सारा यार हमार चप्पलवे बदल ले गया, अपन टुटाका छोड़ गया, हमार नौका लेके चला गए, तो उन्हें तो तू बात करत हो। बहुत दिमाग तो खराब किहो ना, एक बात तो का जान लियो। हाँ, ई गौवाई तुमसे करे के नाई कहे ना। पुरभा यहाँ जाके बैठल थे तो तोरे नाई पंचायत नहीं करत है, अब घर आओ तो तोरे मुँह में जबान हो जात है नहीं। और एक बात और जान, हमरे भाई के खिलाफ कौनो बात बोले भर ना, हाँ, नहीं तो फिर भाई तोहरो इज्जत बनी जाई। यार तू फालतू जिद किहे हो, वो देख लो पड़ोस वाली आंटी घर ही हैं, गई नाई है, जेका आवे के रहते उन्हीं यहाँ आ है, समझो? वो सब दोपहरे भर खाए वाए ओकरे बाद गए हैं। हमें दुनिया के बकवास नाई सुने के, बताओ लेके चलबो कि नाई लेके चलबो? तो चलो भाई, हम कब मना किहन, चलो चल देबो, पहुँचा जाई यार, जब पहुँचा जाई, भुजा उजा गठियाए लियो, खात पियत चला जाई। बड़की अम्मा, हमहू चलबे। कहाँ जाए के रे? कहाँ जाए के तोका? बड़की अम्मा, जहाँ तोर सब चलबो, वहीं हमहू चलब। देखियो, ठउआ असगुन होई गए। टोक देही सी, कहूँ अब जाए लायक नाई है भाई, बैठो घर ही, जाओ आवाज कहूँ ना। अरे तो आज देखो का होई, आज जो न जाए पाएन ना, तो आज बटुली बटुला चूल्हा चक्की एक ना छोड़ब, कुल फोर फाड़ के धई दियब। और बनाए के दियब तो तसला भर खायो तू। अरे यही हमरे गुस्सा लागत बा, तब इन्हों से तू बोले जाती हो, हम नहीं बोली तो बहुत बढ़ी जाती हो। तू जा सकत हो, तू जा सकत हो, सुबह बस लगाए हो कि जाबे, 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 जाबे। उ सार नहीं आ सकत रहा, वो तो आ सकत रहा। तो तू काहे नहीं गयो अपने बहिनिया के? तू तो जा सकत रहो, तू काहे नहीं गयो? हम नहीं जाइत, वो बात अलग है, वो हमार पर्सनल मैटर है, वो हमें तू दखल ना दियो। तहार कौन पर्सनल बात है? कौन पर्सनल बात होई के तहार कि हम नहीं जान सकित है? एक दाई हमसे 4000 रुपया मांगे रहे और 4 साल होइ गए, ठीक है? 2-3 दिन तकादो कहे भए, तब से अब घरे ना आए तो आए छोड़ दीन, ठीक है? और एक आसिम भैया जरूर देवाई देब, जरूर देवाई देब। बताओ, 4 साल होइ गए, अरे कह देते घटा है तो वैसे दे दीत, बहाना से मांगिन रहा, ठीक है? जौन उधार जान के लियो तौन तो दे दे के चाही, नहीं तो बहिन हो वैसे मांग लेती, घटा रहा तो संतोष रहता है। लेकिन अब उधार बाढ़ी चाहे जे भाई चाहे जैसे ले तो दे के चाही ना। और तब से हम कुड़े बैठा है, ना हम जाई और ना वो आवे। वो जानत है कि कहूँ मिल जाए तो जर्मी नहीं हुए करते जल्दी, ऐसा ना तगादा कर दिया, हालांकि नहीं तगादा करत, लेकिन वो भागा घूमत है, तो हमहू फुर्सत पाए है। अच्छा, तो तहार नियत ही है कि हम छोड़े बैठा ही, तो इनहू अपन नैहरवा छोड़ दिए, तो हम अपने भाईवन के परत ऐसा नाई करी था, जाने कि नाई? भैया का करी कि तो इनहू भैया से जाई, हमहू मांग लाई, 8-10 हजार रुपया मांग लाई, तो कुछ पाई मारे बैठा रही, वैसे सार कचाई के घर छोड़ दिए हैं, सोचे कि बेसम ना आवे तो ठीक है, नहीं फिर कुछ मांग लिए। जा मर्दवा सामी का करी, इनके सबके झगड़ा चक्कर में हम नहीं कहूँ आई जाए पाई थे। अब हे पेहटाऊ हे, अब तू उठाए पटका बा मरी मुराई जाबो। तू ही एक ठो जाए जाए लगाए, कलुआ से पूछो, कलुआ के मम्मी नहीं गई, देखे ना हो यहीं रही, देखे ना साग वाग खोटत रही। हाँ बड़की अम्मा, ललको काकी नहीं गई, हमरे मम्मी नहीं गई, केहू नहीं गए अपने गाँव में हियाँ, और ना कौनो बुआ आई है, ऐसे बिड़वे गाँव में कुल मनाई जात है। बात ही नहीं है कलुआ, हम जानत रहे नैहरे जाए का है, तो हम खाना नहीं बनाए। अब हमरे इतनी टाइम बनावत लागत है असकर, तो कि तो चला ये खाना बनावे, कि तो लेके चला। अरे हाँ बड़की अम्मा, ई तो हम भुलाइए गए रहन। हमहू अपने घरे बताए आए ना कि ऐसन करो, हमारी सब खाना ना बनाए, हम बड़की अम्मा के साथे जाई तो मामा हियाँ, तो बड़के पप्पा हमारे हिस्सा बनाए दियो। अच्छा, सारा ऊ नहीं कहे, तू घरे नहीं खाए कह के आए, मैंने गाँव में तो जाके खाए नहीं पाते हो। आपन कैसे हम बनाई नहीं पाई थी, इनका हिस्सा बनाई, तोहार हिस्सा बनाई, ये अब हम करे लायक रह गए। नहीं तो और का करे लायक हो, चुप्पा मार के जाओ खाना बनाओ, जाने कि नहीं? वाह बड़की अम्मा, बहुत दिमाग लगायो। भैया झूठ बोलत रहे, हमन नैहरे थोड़ी ना जाए के रहा, खाली खाना वाना बनावे के परा, वस कही तो ना बनौते, यस कहें तो अब गए बनावे।